चली, हमरे घरे एक एक फरमाइश चालू बाटे है। केहू लिट्टी चोखा खाए है, आगी सुलगाए है, केहू दाल भात कहे बनवे के, चोखा बनवे के कहे बा है, केहू कवन कवन 52 आइटम, सब आइटमे खाए वाला हएन हर। का बताई, हमरे घरे के जवन जवन मनई हन, पूछा मत। केहू ले हर, इतना धुआं में हर हम मेकअप कराए के भाई, आज बतावा, 1000-1500 के मेकअप होत है हर। बरौनी अपन सेट कराए के आए हर, लिपस्टिक टुकली लगाए के आए, धुआं में बताई, हमार मेकअप खराब हो जाए के रहे, त जन नतियो घरे खइही हर लिट्टी, केहू खइही, केहू चोखा खइही, ई बतावा, धुआं में हमार पूरा मेकअप ही खराब हो जाए है, बतावा ले। अब इतना धुआं लागत है ना। हे भौजी, हे भौजी। कहो। मौसम खराब है, साया उठावा। बोले, समझ ना आए, बोले। हम कहा थे बदरी घेरे बाटे, हाँ, कपड़ा को साया उठाओ, ओका कहत है। अरे तो ऐसे तोहका बतावे चाहे, बस पकड़ नहीं के, हम ना जानत रहे। ई का करत हो तू? अरे लिट्टी चोखा लगाए के बा, आलू भूजे के सुलगाए ही कंडी। अच्छा, तो हम केहू मारू मारू एकदम गाल लाल कर दू। अरे छोटका, जब हेहर बैठो, वहाँ धुआं लागत है। धुआं का लागत, मार के एकदम कोइया कह दू, धुआं लागत है। अरे तो लिटिया खाबा, इतनी मेहनत कराउबा तब हम तब खियाओ लिटिया तुमको वैसे। हाँ। तोहरे घरे वाले बड़ा टटमा उटमा करत हैं। अरे छोटका, और तब बतावा, कुछ गाना वाना गाय सुनाउबे? हाँ, गाना गाई। हाँ। तो हमें लिट्टी खियाओ कि ना? हाँ, हाँ, हाँ? खियाओ, जरूर खियाओ, पक्का। अरे सोरहो सिंगरवा समार जाई, भौजी नूर हमरे आगवा। ई कौन गाना हो? No, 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 no. तू इन कहू गावे तो गावे, तू मारो कहू। ई कौन गाना सुनावा? बढ़िया गाना रख के सुनावा, रख के मजेदार गाना। नुहरई वाला गाना का हुआ है? तू भाई लिट्टी खाए ला नाई है, जाना। अब हमरे घर में मनई मारे लगी है, ऐसे गाना गाऊबे तो। मार के एकदम गाल लाल कइ दू। जा। अपन ही बनवा, अपन हम जाते हैं। हम तो बनौते ही है। आए है। मार के गाल लाल कइ दू। हाँ, जा। गाना गावत है, तोहरे गाना गावे सहूरे ना जा है।